केतना टेम लागत है रे खाना बनावे मा दखिनहिया। बस जीजी बस, लगभग तैयार होइ गा बाटे, अटवा साने रखे है, बस रोटी पोई गरम गरम आवे खाए रिंकिया का पापा। अब इहे देखा जीजी, बिना डर के बिटिया, हमरे बिटिया हुए त का हम कहबे ना? हम कह रहे हैं बच्ची आटा सान के रख दे, तब वही लगे जाए कहूँ, लेकिन देखो। अच्छा ये जीजी, टेमवा केतना हुअत होई, कै बजत होई? अरे, हमें लागत है 13-14 तो बजता ही होई। नहीं बच्ची पिंकी? अच्छा मम्मी, कौने घड़ी मा 13-14 बजत है, तहरे ही घड़ी मा बजत होई। तेरे बिना जिया जाए ना, बिन तेरे, तेरे बिन साजना, सांस में सांस आए ना, हो तेरे बिना जिया जाए ना। हे मम्मी, मम्मी रे, हे मम्मी, वो स्कर्ट बिकात बाटे, स्कर्ट ब्लाउज बिकात बाटे, हे मम्मी, हम खरीद लाई दिया। हाँ, ले चला मम्मी, ना बा कुल बिका जाए, बहुत कुल ले बिटिया खरीदत बाटे। याद हमरे सहेली एनो खरीदिनी चार सेट, चार सेट खरीदिनी, हमें खातिर एक ठे ले दे मम्मी। कहाँ रही हो महारानी अबहीं भर? कहाँ रही हो? हम तुसे कहना आटा सानी डारो, सुनी हो कटहल, आ? घूमत हो खाली। अबहीं परसैया हुआ छपकी लेके छपक डारे ना तो है, ई तोहरे आदत के नाता। आ? कौनो जरूरी है कि हर सखिन के साथे घूमा और सखिन के दांत धरो? हमरे पास पैसा नहीं है, हमरे इतना औकात ना है कि हम तो स्कर्ट पहिराई। सलवार समीज पहिरा और ओढ़नी लियो, जाने? तोहरे सहेली ये बाटी, चाहे जहीं अपने घरे चुगलिया करी है, इनका दुपट्टा लिया तो गरहू लागत है, ओढ़नी नहीं ला सकती ना है। अरे चुप कर दखिनहिया, ई का कहत ही? अब जाए अपने महतरी से कही, महतरी का झगड़ा करे लागी। ए जीजी, के झगड़ा करे चाहे लड़ाई करे, हम डराबे ना, बिटियन के मामला में तो हम बिल्कुल ना डराबे। ये नहीं का आदत सिखे लियत ही तितियवा हमारे। जा मम्मी, हम का आदत सिखे लेत? ये सब मेर मेर के खात पर रहती, हम ना मेर मेर के खात पर, कब्बो कुछ नहीं खात। आज खाली कहा ना इसका ले दिया, नीक नीक बिकात बाटे, तो कहा ना, नहीं तो ना कही तो मम्मी, कहा तो ना गुस्सा आती हूँ। अरे चिंकी, तहार मम्मी नाई खरीदी है, चलो हम खरीदी थे स्कर्टवा, और ले आओ चुप्पे से अपने घर में रख लियो, अपने मम्मी का ना दिखायो। हाँ, अपने मम्मी का ना दिखाइब, कहियो पहिरब तब तो हमरे मम्मी देखिए, कैसे अपने मम्मी के चोरी ला के दे सकी थे। अच्छा, त ई गुण सिखावत हो बहिनी हमरे घर के बिटिया का। नीक है हम अपने बिटिया का कहूँ जाए नाई दीत, अपने साथे साथे बलाए रहित है ना, ऐसे तहरे लग के आदतिया यह सीख ली। हाँ मम्मी, खरीद दिया ही। एक्का जोड़ी लाई दिया। रोज तो सलवार सूट पहिरी तो ओढ़नी पहिरी तो एक्का जो खरीद दिया ही। एक बियर कही तहा तोरे दिमाग में घुसत नाई बात है। जने बिटियन के साथ किहे हो, शादी ना बियाह, अब गाना गावत ही। गाना कैसन गावत ही देखो, जिया लागे ना, इन्हीं तो गावत रही। अब हम कुछ ना बोलब, उन्हीं पापा तोहरे आवत है, वही तुहें सुधरी हैं। जब हम कही थी हमरे घर में रिवाज नाई है आधा टांग के कपड़ा पहने का, अधकट्टी कपड़ा पहने का, तो कहे थे अपने मन का कि ये रे मन बढ़ावा। अच्छा, ये दखिनहिया, शांत है जा, शांत है जा, हम समझाई दीत है का, शांत है जा, हमरे समझाए, ई समझ जाई। ए बिटिया, तू ऐसा ऐरा गैरा नत्थु खैरे के साथे ना घूमा करो, समझो कि नाई? बहुत दियर से, बहुत दियर से तारे लोग हमार बेइज्जती, बेइज्जती किए जात। हम ऐरे गैरे नत्थु खैरे होई, आ? केतना हमें न फल फ्रूट, केतना खाना पानी खवाई दी थी, केतना हम आपन उतारन कपड़ा ना दे दिया ना पहिर डानी है, आ हमार बेइज्जती किए जाते हो। जाइत है, जाइत है, हम आज के बाद तहरे महारत आइब ना। अपने बिटिया का रोक लियो, तहरन के दम हो तो अपने बिटिया का रोक लियो, हमरे लगे आवे ना। ए सखी, ना जा, ना जा, रुक जा, हमरे के, हम कैसे बोला बतियाबे, निक निक बात सुनावत हो तो निक निक कहानी सुनावत हो। रुक जा सखी, रुक जा, ना जा, ना रिसियाओ। ए जियरा कहत बाटे ना जीजी कि टंगरिया पकड़ के भनना के का बहाई जाए, गौवा के बहरवा पड़े जाए। हाँ बहिनी, देखा तो लागत बाटे कि महतारी से बड़की अम्मा से बढ़ के सखी होइ गई। या छोट बहिन बैठी है का नाई महती, केकरे साथे खेले और खाए और बोले बतियाए। सही त कहत ही दखिनहिया, इतना टाइट के तब काम चली ना, बिगड़ाली बिटिया के साथे यो बिगड़ जाई है। हे मम्मी, काका सुबेरे फोन के रे, काकी के लावे गे रे, आ दे बोला थे दुआरा पर, हमें लागत है आए गए, काकी आ गए। चलो मम्मी। अरे भौजी, दोनों जनी आयु खड़ी भई, ऐसन चौंकी भई कि जैसे एलियन एलियन देख लियो। अरे न, इंसान हुए इंसान। कुछ आरती वारती का थाली लाओ, फूल वूल बरसाओ, तहरे दोनों जनी के देवरान आई है या भौजी। अरे मोरी मैया, अरे दादा, हमार तो सांस फूले लागे न देखि के। ऐसन का देवरानी हम पहली बार देखे न ददई। अरे ये जीजी, ये का कहत है, आरती वारती उतारो, फूल बरसाओ। जब बूढ़ा होती ना, तो वही लुक्कड़वा, वही लुक्कड़वा ही पिछोड़वा में इनके छछूनर के छुआए देतीन। ए भौजी, ऐसन काहे बोलत हो? भाई समझ जाई तब नाराज हो जाई। वैसे का ये अपने उधी भाषा नाहीं आवत रहा, हम बहुत सिखान है, समझान है, और कोशिश की थी सीखे का, तो सीख ली सी, अपने अवधी भाषा बोल लिए थी और समझ लिए थी। अरे तो ये बाबुआ, ये का नहीं सिखा समझा पाया कि हमरे घर में यह मेर का छछूनर वाला ड्रेस पहिरे का नहीं गुंजाइश है? ऐसन कपड़ा हमरे घर में बिटिया नहीं पहनती, अब पतोहू का क्या कहा है? ए भौजी, इस सहरवा मनई हुआ, सहरवा मॉडल पहनती, अब रहे लगे देहात में धीरे धीरे समझ जइहें। जैसे हम भसवा सिखा देहन है ना, तैसे हम पहनवो बदलवाए देबे, बदलवाए देबे, तो लोग परेशान ना हुओ। अरे वाह सोना बाबू, इतनी देर से तुम लोग क्या चपड़ चपड़ किए जा रहे हो? ओ सोना बाबू, भूल गए, हम अपन भाषा सिखाए रहेन तुम्हें, वह भाषा समझो और वह भाषा बोलो। ठीक है, ठीक है, मैं तुम्हारे लिए कुछ भी करने को तैयार हूँ। अरे वो शहरी मेम, पहले जाओ अपनी हुलिया बदलाओ। एका जौन छछूनर वाला पहिने बाटू ना, एका उतार के आ बढ़िया साड़ी पहिना, साड़ी। एक ठो दुल्हन की तरह तैयार होके आओ, तब तुम्हें हम देखी। हे काकी, एका देखे सही शर्म लागत है। हो देखो गोड़वा नंगा नंगा दिखाई पड़त है। हमरे पापा पर देखिए तो मार डरिहैं का, जैसे हमरे इनका डांटत हिन। तू हो यहीं खड़ी हो झुलुआ देखत हो, चल भाग यहाँ से भाग। ए सोना बाबू, चलो ऐसे अपन ड्रेस चेंज करो और साड़ी पहन लो। हमरे भाभी लोग बहुत नाराज होती, अब हमरे मम्मी आई हैं, वो और नाराज हुई हैं। दैया रे दैया, कैसन जमाना आइ गवा। खाली शादी कइ लिहिन, शादी कइ लिहिन। शादी वाला एक्का कुछ भी देखाते न, हाथे में चूड़ी, न मांगी में सेंध, न बिंदी, न कौनो चीज। ई हुआ शहरी मेम क फैशन। ये जीजी, हमरे समझ में ना आवत है, ये घर में ये रह कैसे पइहैं? ये जब बाटे पगलू देवरऊ, ये इन्हें कैसे ले आए हैं? जब इनका पहनावा सुधरी ना तो घर में वही नाटक, और का। अरे वाह सोना बाबू, बहुत ब्यूटीफुल लागत है, बहुत खूबसूरत। घर का पतोह ऐसे हुए के चाहिए। हमरे अम्मा के मनपसंद अब भयू है तू। तू का चाहत हो, का चाहत हो? हम तोरे घर वालन के मनपसंद आ खुशी के खातिर अपन खुशी कुर्बान कर दी? ई जो हम्मा ला के लंबी सी साड़ी दे दियो ना, एका लपेट लपेट के, लपेट लपेट के हम थक चुके हैं। हम एका नहीं झेल सकित, एका नहीं पहन सकित। वादा कइ के लाए रहो हमसे कि हमरे घरे चलो, तुम्हें कौनो दुख तकलीफ, कौनो चीज न कहना हुई, और अपने मन मर्जी जियो, अपने मन के मुताबिक जिंदगी जियो, तो इहे हुए। हमका यह सब नाई पहने के, कान खोल के सुन लियो, हमका खोल के देई थे फेंक, हम आपन ड्रेस पहनब, आपन ड्रेस। हमरे गांव के भाषा बोलो, अवधी भाषा बोलो, कितना हम बदल ली अपने आप का। अरे सोना बाबू, काहे कितना नाराज होती हो हमरे खातिर? हमरे खातिर थोड़े कष्ट सहिन लियो। सोना बाबू, सोना बाबू ना, हम तोहरे लिए कंकड़ बाबू, पत्थर बाबू हो चुकी हैं, समझो? नाही, नाही, कौनो ऐसन बात नाही है, तू गलत सोचती हो। देखो, हमरे भाभी लोग घर मा ही कितना बढ़िया से साड़ी पहने रहत हिन, सब कपड़ा लत्ता पहने रहत हिन, केहू के कौनो अंग देख पड़त है थोड़ी ना। जो हमका मालूम होत ना कि अपने भाभी लोग के गुणगान करत हो, तो हम तोहरे साथे कभो ना आइत, कभो ना आइत। और अगर ऐसा रह गया ना, तो हम छोड़ देब तोहार साथ, छोड़ देब। अरे वाह दुलहिन, आज त बढ़िया ड्रेस पहिरे हो भाई, साड़ी। लेकिन तब भाई एक कमी है, एक कमी है भाई, न मांगे में सेंदूर भरे हो और न सिर पर पल्लू लेहे हो। ए दुलहिन, हमरे घरे जब नई नई दुलहिन आवत ही ना, त सिर पर पल्लू लेहे रहतिन, ऐसन मुंह नाई खोल के देखौतिन। देखो, ज्यादा हमसे ज्ञान न बघारो तुम लोग। इतना बाह बाह भर के चूड़ी पहनाए दियो, बड़ा सा माला गले में लटकाए दियो, माथे पे बिंदी लगाए दियो, इतना बड़ा साड़ी पहनाए दियो, अब हमसे कुछ भी बर्दाश्त नहीं होता है। हे छोटका, छोट ही छोट की तरह रहा। हमरे जिज्जी से नहीं ऐसे कैसे गुर्राए के बात कर सकत ही? हमरे दुइ जनी बाटन दौरान कहियो गुर्राए के नहीं बात किहन। और नहीं त का, यह घर मा जो रहे के है ना, तो यह घर के तौर तरीका सीखे के पड़ी, सबके इज्जत करे के पड़ी, बड़े लोग का इज्जत करे के पड़ी, और छोटन के प्यार करे के पड़ी, समझियो? ई गांव के गवार लोग हमार जीना हराम कर दे, जीना हराम। हम तो कहत रहन हम शहर छोड़ के देहात ना जाब, लेकिन ई आदमी माना नहीं। अच्छा सुनो, एक बात हम बताए दी, मानो हाँ, सासू अम्मा है नहीं, आज आ जइहैं साझी बेरे मा सासू अम्मा, तो एक काम करो, चलो पहले तू रसोई बनाओ तो, कुछ मीठा बनाओ, हमरन का खियाओ तो। हाँ, हाँ, भौजी, लइ जाओ बलाए का, बनवाओ इनसे खीर। इतना मस्त खीर बनावत ही ना कि खाए वाले अंगुरी चाटत रहि जात हैं। कान खोल के सुन लियो एक बात कि आज तक हम कहियो चूल्ही के लगे नाई गए हैं, कहियो नाई चूल्ही जलावे गए हैं, तो आज हम ना जाबे। जेका ज्यादा दिक्कत लागत हुए रसम निभावे का, तो खुद बनाए लिए। अरे हो देवर बबुआ, ई कैसन शहरी मेम लावा दादा, हमनन के कहू बात नाई मानत ही। साथे रहे का है, त बात माने के पड़ी। अब बड़े छोट के कदर, इज्जत करे के पड़ी। ये तो कुछ भी नाई समझतिन दादा। हमें कुछ भी समझे के जरूरत भी नहीं है। हम ऐसे लोग के साथे नहीं रह सकते हैं, देहाती भुच्चड़ी लोग के साथे। हम जाइत है स्टेशन, जाइत है टिकट निकालब और चली जाब अपने मम्मी के पास। अब हम यह 1 घंटा नहीं रुक सकते हैं, 1 घंटा नहीं रुक सकते हैं। हमें बड़ी घुटन हुआ थी, जान पड़ता कि बिल्कुल जो उबियाए गए। अरे सोना बाबू, हमरे अम्मा का जाए दियो, वो देख लिया अपन छोटकी पतोहिया, हाँ, हमार पसंद देख लिए। ये तीन लोग हमरे सिर पर तांडव करे का कम हीन कि चौथू का बलावत हो। हम नहीं रुक सकते हैं, हम जाते हैं स्टेशन, कटाइब टिकट, चली जाब अपने मम्मी के पास।